या देखा, अबे या। कहते हैं स्टूडेंट, भाग भैया, भौजी आवत है, भाग। भाग, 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 भाग। मरबू? हाँ? तू मारत यहाँ। तोहार 6 महीना से हम देखत है, कुछ कहत नहीं न। मारा, हम रोकत रहेन अपने घर वाले शादी न किहा। देहात से, देहात वाली जितनी मेहरारू हो, सब बेकार होती। मारत यहाँ है, मारत यहाँ है। इनका हम कुछ कहत ना है ना, तो मारत यहाँ है। एक ठे का चुम्मा मांग ले हैं, मारत यहाँ है। आवत तो ना है ना, ना मारे। केहू, केहू आहे, केहू भैया? केहू आहे ना? एक मिनट, एक मिनट। ये मारे यार, अगर हाथ ना आज उठा ना, हम रिपोर्ट कर दे मेहरारू मार। कहत रहेन अपने बाबू से कि बाबू, बियाह ना किहा हमार, हम देखत है सब। मारे आया, ये कट गया। एक मिनट, सुना ले। कहत रहेन, शादी ना किहा, देहात के जितनी लौंडिया होती, संकैली होती। माँ हाथ गोड़ तुड़ावता, अपने तो चला गए जहाँ जाए के रहा। केहू ना आवत है। माँ घरे टूटे बा। अब हम कैसे खाना खाओ? कथे का चुम्मा मांग ले, 6 महीना देखत है, जब इनके मूड बनत है, कहीं तो एक चुम्मा दे दे, तो कहिए, "आवा देते हैं चुम्मा, चुम्मा देते हैं।" अब हम रिपोर्ट कर दे, अब इनका हम जेल भेजवा दे। अब जब ले जेल न जाइए, तब ले हमरे कल्याण न। या देखो, या देखो, ये मारी है। दिल पिराता। भैंस खोले हा, नदिया बाढ़त हा, गरह भैंस के देखा। अबे जाते ही। अबे जाता हा? हाँ, खाना तो भैंसिया, खा के। भैंसिया कब खोले हा फिर? अबे जाता हा। कब्बे खोले हम कन नदिया इतना तेज बाढ़त हा ना, उभाल मार दिया पूरा। अच्छा। हाँ। अबे तो ते ही हम कन गोरू खोलन, गोरू खोल के अब चरान 12 घंटा, फिर खाना खाई के, फिर खाना खाई के आवत ही। अंडरा? हाँ। हाँ, भैंस के देखे रहा, भैंस माँ बच्चा देबा। ठीक है। देख के रोवत हा, चुप ना। केहू तो ना, चला तिरैया तू बस। ना है, केहू रोवत हा, चुप। केहू तो ना है, कहत ही, चला तिरैया। ध्यान से सुनबा। हाँ, सुनत ही। केहू रोवत हा, हाँ, अब इनके लागत है। आवा देखी तो क्या? चला देखी। अरे? ये तो रिसीव हुआ है। का भैया, केस रोवत हा हियाँ? हैं? का भा, केस रोवत हा? हाँ, रोवत कहाँ यार, रोवत ना यार। हाँ यार, गलियारा में से हम आवत ही घूमत, भैंस जात रहे, देखे हम केन के यार रोवे लाग बैठ के अकेले में। यार, रोवत ना, नहीं तो कब आ रहा है? पसीना आटा यार, ऐसे बहात रहा। पसीना? हाँ, केस चोट वोट लाग गया है? केहू मारे बा? ना है यार, वही कलिया के। झूठिया ना बोला यार, बतावा। कलिया के, हाँ? झूठिया ना बोला, के मारे थे? यार, के मारे झूठ ना बोलता है। तो रोवत का करे यहाँ? रोवत ना यार, ऐसे गाना गावत है, रोवत ना। गाना गावता, गाना का आवाज ना हो, आवे। कहाँ रोवत है? या, गाना का आवाज हो तो मैं सब आई तक। हैं? गाना का आवाज हो तो आई। ना यार, गाना गावत है। सेम बता दे, के मारे थे? के मारे हमें? या हियाँ लागा, हुआँ लागा है। पार्टी गिर गए, एक्सीडेंट हो गया। ऐसे तो एक्सीडेंट में माटी लागत है, आटा ना लागत। हैं? आटा ना लागे थे एक्सीडेंट में। या हमू आटा लागा, हमू लागा। अरे, वो उज्जर उज्जर माटी रही ना। के मारे झूठिया बोला तू। के मारी से? यार, बता दे, केहू बतौबे ना, दिक्कत ना ले, रोवत हा तो। या कुछ पिरात हुए तो बतावा। हाँ, बताओ, हाँ। बतौबे ना केहू से। ना है, केहू ना बताओ। बताओ, हमें तो इनके कसम खा, तू ना बतौबा केहू से। ले, या कसम खाती केहू से ना बताओ। तू खा, इनके कसम की ना बतौबा। हम कसम ना खाब, लेकिन बताउब ना हम। तोरे ऊपर विश्वास ना, पहले कसम खा। यार, कसम के, अच्छा, ये न बता दे, काहे रोवत हा? रोवत ना, ना, पहले तू बताओ, केहू से बतौबा यार, कसम ना खाब, ठीक है, बतौबे ना, ना विश्वास है। देखा, वैसे केहू आवत तो ना, ना हो। एका मतलब के? केहू ना मारे ओरे ना, बताया ना, बता तो। हाँ, हाँ, तार दो जने के शादी होइ गया है। अबे ना बाबा। हाँ, तो तू दो जने समझ न पउबा। यार, बता दा, हमार देखवारी भय है। तार देखवारी भय है? हाँ, बता दे। तो हमार कहा माने, शादी ना क्या? ठीक बा, बतौबा का भा? ये बता, शहर के लड़के के शादी तय भया है कि देहात के? नहीं यार, तो देहाते के। हाँ, तो तोहार बजट बन गए फिर। का भा? यार, हमार मेहरारू। अरे बतौबा, रोवा ना, अब आए जा हियाँ केहू। यार, सोच के रोआई आवत या। अरे सोचा ना ढेर, बतावा जाना, हम अबे शादी ना की नहीं करी। हम अपने घरे वाले के रोकत हैं, हमार शादी ना क्या? तो कहे, शादी कइ ला, रोटी पका के तई एक जने आ जइहें, रोटी पका के दइहें, उनकर रोटी पका के देत ही। और एक दिन एक ठिन हमरे मोबाइल पे फोन आइस कस्टमर केयर के, कहत यह है, "ई वाली दबावा, हे ऊ वाली दबा दे, ई लमकवा वाला पकड़ ला।" तो फोनवा के ले रहन है तो? फोनवा हम ही ले रहन, लेकिन हमरे मलकिन वहीं बगली बैठी रही, तो शंका आई कि लौंडिया से बतियात या, तो हम कहेन, "नहीं, हम लौंडिया से ना बतियात है।" दे दिए रहन फोनवा, तू मार खा ले वाला खुदे काम दे देन, हम कहेन ला, तो जब उनका देन तो नेटवर्कवा यार खराब होइ गया, तो ओमन अवजिए ना आवत रहे, कहत यहाँ तू लौंडिया से बतियात है, शंकाए गई ही, और पढ़े लिखे तो अहाँ ना यार एक्को, तो यार अच्छा लागत है, वही दिन से कहीं मार खाया, तबे तो आटा वाटा लग के वो एक टाइम ना मार खाए ने, आज के 2 महीना पहले के बात वही बताते हैं, तब से शंका अरे तो हम तो 2 महीने ना बुआ, अबे आज काहे रोवत है, एक बताओ। तो हमारे साथ ये 2 महीना से ऐसा होता है। अरे तब तो भैया जब हम कहूँ काम में ओमे से आइत है, तो जाइत है, तो मूड वूड सही रहे, कहा एक ठे चुम्मा दे दे, तो कहीं आवा, तो बेडे में ले जाए के हमें मारा थी, रोज तो हम घरे में रोवत रहन। आज घरे में ना रो दिए, बढ़िया किए। रब तो रही बहुत तेज थी। ये के, आप चुम्मा मांगो तो तू का चुम्मा दे, अरे मार। तो तू पता चले, जब करबा ना, कर ला, तू शादी कर ला, पता चल गई। ये नहीं करे, नहीं, कर ला। कर ला। अच्छा, कहाँ मारी थी यार? तबे तो कहा था एक्सीडेंट बा। यार, ये गड़िया मारे यार। अरे, अरे। ये हाथ वाला उठा। अरे, कलैया। भागवा, भौजी आवत यहाँ। कहाँ? अरे ना है यार, भाई। यार, एक मिनट रहा। मर जाओ, हम हार्ट अटैक में मर जाओ। मजाक करते यार। अरे बैठा यार। हाँ, कहा ना, आवत ना, ना, झूठे मजाक किए। मजाक ना करे, इसके ना मारा भोसड़ी फाड़ जाओ, मजाक करबा तो। यार, एक तो ऐसे मजाक ना कर। भागे भागे आए, पता ना केकरे घरे में आ गए। के के घर आ जाना था? देखते हैं। ठीक है यार। अच्छा, आओ चली, भैंस चरावे। नहीं, ना घरे जा। हम कहूँ ना जाब, हम यहीं रहबे। आ जाइए मरी। तू जानता है मजा आवत ना शादी करे में? कैले एकदम तुम्हें पता चले, वो देहात के लौंडिया से, वो एको अक्षर पढ़े ना रहती, और कस्टमर से बतियावा, केहू दूसरे से बतियावा, और जनिहन दू लौंडिया से बतियावा, मारिए कांच निकरिए, हम फंस गए हैं। अब उनका हम तलाक दे देब। बढ़िया क्या भैया, हमें बता जा, अब तो हम तो गाँव वाली के रिजेक्ट कर दे, कोनो कोनो बहाना बता दे, जाब लौंडिया भगा के लौके शहर। हाँ, भगा के लाया, वहू के मजा तुम्हें मिल जाए। भगा के तो नवे लाया ना, तो जिंदगी तो खराब कर देंगे, बता दे। काहे? काहे? और? पता चले जब लौका भगा के लौबे तो हमार कहा करिहे? शादी लेके कह के औबे तो सारे भगावे ना सकते, कहिया शादी कह के लाए। हाँ, ठीक है, ठीक है। हम इनका तब हम तलाक देबे। मारे यहाँ, यहाँ कुलिन गोड़ ओड़ सूज आए हैं। ये ज्यादा मार दे। नहीं, ये देखा, ये देखा। अबे कहते हैं एक्सीडेंट, भाग भैया, भौजी आवत कहाँ? भाग। भाग, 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 भाग। आवा, चार ठे लोफर बटोर के यहाँ रोवत रही, बस खूंदे कम आही। अबे और, अब जब खूंदा बस चुम्मा मांगत रही है, बस चार जन बटोर के आई है ना, तो आवा तू घरे, बताई तू है, चुम्मा मांगत रही। तो कहा, चला आवा घरे बताई हम, आवा।